अरे जिया हमार लाल, हमार आशीर्वाद हमेशा तोहरे साथे रहे, जहाँ रहा खुश रहा भैया। बैठे बैठे चल गई मम्मी दादी। अरे गेहुआ क बलिया मैया सुगना जुठरले हो कि कैसे कैसे ना। गेहुआ क बलिया मैया सुगना जुठरले हो कि कैसे कैसे ना। कि माई के पूड़िया चढ़इबे हो कि कैसे कैसे ना। अरे राम, चली छता बैठ के रचके घाम लेके बनी गए बाटे। भैया हमार रहिहैं भाई, खिचड़ी बनाई देही, रचके आलू उलू डाल देही, हो जाए बाटे। माई बेटवा दोनों जने खाएंगे, फिर जाए रचके घाम ले देही। और अरे राम, तब बुढ़ाई अवस्था में उठा बैठा एक काल हो गया। तो नदिया गाड़ा सीढ़िया इतना ऊंच बा, चढ़ नाहीं पाई। बुढ़ाई अवस्था है। अरे राम हो राम। अरे मोरे राम हो, अरे मोरे माई, भैया हमार हरदम जियत जागत रहैं, फूलत फलत रहैं, जहाँ रहैं खुश रहैं। या ठंडी में भैया हमार जना नया सूटर लिए आई हैं, कैसा ठंडी रहे, ठंडी पार हो जाए, बुढ़ाई कट जाए हमार। का रे माई, अबे तक स्वेटरवा ना पहिने तई? पहिने रहे भैया, उ त अबहीं के निकाल दिहे। सोचे जाई सीढ़िया पे बैठ के घाम ले लेई, बड़ा निक घाम भरा। आवा, तोहूँ बैठ के घाम ले ला। अरे माई, हम घाम ले लगब न, तो तोहार कपड़वा के धोई, तोहार सेवा के करी? कब तक ऐसे सेवा करत रहबा बेटवा? अरे माई, जब तक हम जियब न, तब तक ऐसे ही श्रवण कुमार बन के तोहार सेवा करत रहब। भगवान भोलेनाथ, सूर्य नारायण भगवान हमेशा अपन आशीर्वाद कृपा तोरे ऊपर बनाए रहे भैया। अच्छा ठीक हो माई, तै बैठ के घाम लेत रहो, और हम जाई तोर कपड़वा धोए के डाल दे, जल्दी से झुरा जाए। ठीक हो भैया, जा धोए के डाल दे। आवे लगा वैसे तनी गिलसिया में एक घूंट चाय लिहे आया, रच के पी ली। बुढ़ाई राम तो जनते ही है, वह चाहिए सहारा बा हमार। ठीक है माई। हे भगवान दीनानाथ, हे प्रभु, हे महादेव, हमरे बेटवा पे ऐसे ही आपन आशीर्वाद कृपा बनाए रख प्रभु। जहाँ रहइँ हमार भैया, जियत जागत फूलत फलत रहइँ। भगवान सबके हमरे औलाद जैसन औलाद दिहे, अपने माई बाबू सेवा करइँ, बुढ़ाई खेले जाएँ। भैया हमार श्रवण कुमार हैं, एकदम बहुत ख्याल रखत हैं। हमार सेवा करे के नाते आज तक हमार भैया वैसे ही हैं, बियाह शादी नाई किहे हैं। हे भगवान, आपन आशीर्वाद बनाए रखा प्रभु।